मई जून होई गए, अबहीं हमार छोटका बेटउआ आवा नाय। एकदम भिनौखा के निकरा हुए, सोई के उठा है, दतुन मंजन किहिस, आ तब के तुरंते चला गा। कहन भैया कुछ खाई पी लिया तब वही लागे जा, लेकिन कहिन नाही, हमें जाए दे माई, अब्बे आउब तो खाब। बतावा बहिनी, भिनौखा के निकरा हुए आ 10-11 बज गए, अबहीं मुँहे में घूंट पानी नाय परा बा। का जानी कहाँ बहत बिररत बा हमार बेटवा। भिनौखा 4 बजे उठा है बहिनी, 4 बजे हमरे सब उठी जात हैं। 4 बजे उठा है, गा पहिले बगिया में एक झोरा आम बीन के लइके आवा, आम लाए घरे धरिस, ओकरे बाद अपने दादा के साथे गवा खेते, कुआ नारी गोड़ाइस, ओकरे बाद आए के बहिनी नहाइस, धोइस, मंजन करिस, तब वही लागे तैयार होइके गवा है। लेकिन बहिनी खाना नाय खाइन, न चहिए पीस बहिनी कि लावा दुइ घूंट चहिए पी ली। का पिए बहिनी और का खाए? एक जनी जौन मोटका हईन, जौन बड़ी चरफरी हईन, वो बनाए नाय रहतिन बहिनी 8-9 बजे ले, तो का खाए? 11-12 बजे ले उनका खाना बनी हुआ थे, तो कहाँ से हमार बेटवा खाए के जाए? का जानी कहाँ टहरात है हमार भैया भूखन पियासन। का बताई, मजबूरी रही, बड़के बेटवा के ज्यादा नाय पढ़ाए पाएन, 10-12 पढ़ाए रहन। ओकरे बादे परिवार में आए गए, अपन घर दुआर संभारी लिहिन, खेती बाड़ी संभारत है, अपन लड़का बच्चा देखत है, अपन ही है गाँव में। लेकिन बहिनी हमार भैया कहिन जब हम नाय पढ़ पाएन, तो हम अपने छोट भाई के जरूर पढ़ाउब। यही खेती बाड़ी में कमाए कमाए बहिनी अपने छोट भाई के पढ़ावत है हमार भैया। लेकिन बहिनी हमरे बेटउआ किस्मतिया का जानी कहाँ सोई गई बाटे। एतना दिन से बहिनी इंटरव्यू दियत बा और नौकरी के फार्म भरत बा, दुनिया भर के बहिनी रोज कुछ न कुछ लइके जाते रहत कागज पत्तर, रोज बहिनी नौकरी के ताई दौड़ते रहत है। लेकिन का जानी कहाँ उनके बहिनी करमवे लिखा बा, का जानी कहाँ कौने कलम से भगवान किस्मतिये लिख देहे हैं, उनके नौकरिये नाय लागत बिया। बहुत दिन ले बहिनी त बियाह ही नाय करत रहा, कहत रहा जब हमार नौकरी लागे तब्बे बियाह करब। ओकरे बाद बहिनी जब 26-27 साल पार होइ गए त हम कहन भैया बियाह कइ लिया, नौकरी मिले और चाहे ना मिले। ना बहिनी, नई नौकरी के चक्कर में उमर बा ज्यादा बढ़ी जाए त मेहररुओ न मिले। बहिनी पिछली सलिया बियाहवो कइ दिहन, मेहररुओ आवे लाग, एक ठो लड़िकवो होइ गवा। अब बहिनी और समस्या बढ़ी गए, मेहरारू एकदम खर्चा ही मिली गए बा। ओका रोज टिकुली के चाही, सिंदूरे के चाही, फैशन करे के चाही। बेटवा हमार बेचारा कमाते नाई ना, कहाँ से लाए के दिए? का बताई बहिनी, 6 महीना भवा झगड़ा वगड़ा कई के रिसिया के भाग गए बा नैहरे। अब भैया हमार यही नौकरी के पीछे बहिनी रोज दौड़त हैं, कागज लइ ले, रोज इंटरव्यू दिया जात है, लेकिन भगवान का जानी कहाँ बैठा है, हमरे भैया के नौकरिये नाई लगवावत हैं। और ना मिलत नौकरी, नौजे ना मिलत। चला अउते टाइम से खाना पीना खाए लेते, तब हमार जियरा निधरक रहत। लड़िका हमार भूखन पियासन बैठा बा, हम कौने मुँहे खाई? का रे माई, जब से हम गएन तब से तो यही दुआरवे बैठी है। नाही भैया, एकदम उठ के गए रहन तिनची बगिया वगिया टहरे। ओकरे बाद भैया हमार मन ही नाही लागत रहा, तोहरन में जिया बैठ के तुहिन का लखत है। का भा बच्चा, इंटरव्यू दे के आई गया? हाँ अम्मा, इंटरव्यू दे दिहन, और देखा 15 दिन में, 20 दिन में शायद अगर लागे क होए तो लाग जाए नौकरिया। अब अगर नौकरी अबकी ना लागे अम्मा, तो एक जगह ही और बात कई के आए है, 7-8 हजार महीने के देइहैं, अपन जाके वहीं कई लिया करबे। चला ठीक बा भैया, ना मिले बड़की नौकरिया तो छोटकिन कई लिहा, फिर धीरे धीरे की जान और बड़ी लागी जाए, ऐसे ऐसे बढ़ी जाया। हाँ माई, अब ज्यादा दौड़ब धूपब ना नौकरी के पीछे, अब जवन छोट मोट नौकरी मिले तवन करई लागब, फिर ऐसे धीरे धीरे बढ़ब। अच्छा हे भैया, टाइम बहुत ओवर हुआ रहा, एक मारा पतोहिया हमका डांट वाट के खाना वाना खवाए दीस। अब आए गए है, जा हाथ गोड़ धोए आवा, और जा अपने भौजी कह दिया खाना परसे दिया, जा खा पहले। ये खाना खा लिया तब वही लागे कुछ बताया हमका। हाँ माई, सबेरवे से निकरा है, भूखियो बहुत तेजी लाग बा, जाई खाई ली तब आई बताई तहीं से काव काव भवा। हाँ हमार ललऊ, जा खाई लिया दुई कवर पानी वानी पी लिया, तब वही लागे आवा। देखा मुँह कैसे झुराई गवा बा, एकदम जैसे गुलकाई होई गवा है। ऐसे ही तू खाना ना खाता पेट भर के, देखा चेहरा कैसे उतरी गवा। का करी रे माई, टेंशन बहुत होई गवा ऐसे ही। नौकरी ना मिलत बा, यही चक्कर में मेहरारू छोड़ के। अब देखत हई भैया, इतना दिन से पढ़ावत लिखावत हैं, और कबले हमार खर्चा देखिहैं। अब हमहू कमाइत धमाइत कुछ वनहू के हेल्प करित तो बढ़िया रहा। अरे बेटा, तू चिंता जिन करा, इतना मेहनत से पढ़ाई करे है, इतना मेहनत से इंटरव्यू दे है, जरूर भगवान तोहार सुनिहैं, एक दिन जरूर तू नौकरी पउबा। मेहरारू, अरे भैया, नौकरिया तो पाई जाए एकदम, मेहरारू तो एक ठू नाय, 10-10 ठू चली अइहैं अपने आपे। हाँ? भैया, जा, जा, तोहर भौजी हइन घरा मा, जा कहि दिया खाना परसि दिया, खाइ लिया। ठीक बा माई, जात हई। बात ये और बा बहिनी, पढ़ा लिखल मनइन का सरकारी नौकरी मिले और चाहे ना मिले, लेकिन बहिनी तबो पढ़ना बहुत जरूरी बा। काहे से बहिनी, पढ़े लिखे से मनई के ज्ञान बढ़त है, सोचे समझे के स्तर बढ़त है, समाज में कैसे रहे के बा, कैसे जिए के बा, एकर नॉलेज बढ़त है। पढ़ा लिखा लोगवन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। पढ़ा लिखा लोगन के अलगे पहचान बा, पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। पढ़ा लिखा बबुआ कलमिए में जान बा। देखे भइया, हमार माई पचयम पाँच दाईं फेल बा, तबो अच्छी तरीके से जानत है कि शिक्षा बहुत जरूरी बा। मोबाइल ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। हाँ? मोबाइल ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। एक इसके सिवा कोई और मुझे भाता नहीं है। एक इसके सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं इससे प्यार हुआ तो नहीं है, कहीं इससे प्यार हुआ तो नहीं है। भौजी, ए भौजी, भौजी चला खाना दइ दिया। दिल दीवाना, दिल दीवाना बिन सजना के माने ना। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना। भौजी, चला हमका खनवा दइ दिया, एका बाद में बनाई लिहू। मेरा सैया छैल छबीला, मैं तो नाचूंगी। मेरा बलमा रंग रंगीला, मैं तो नाचूंगी। हमरे एतना जोर भूख लागी बा, और भौजी हमार ध्यान ही नाहीं देती हैं, रील बनावे में भिरानी हैं। गजरा लगा के, गजरा सजा के मैं शर्माऊंगी, मैं घबराऊंगी। मेरा बलमा छैल छबीला, मैं तो नाचूंगी। ओ मेरा सैया रंग रंगीला, मैं तो नाचूंगी। ए भौजी, चला खनवा दइ दिया हमका, त वही लागे नाचा और गावा। का कह्या? नाची गाई? तूका हम नचनिया देखात हई का? नाचत गावत हई? मने आइ गया घूम के, आइ गया घूम टहर के। सबेरे से पता नाहीं ना कहाँ उड़त रह्या। अबहीं का है, भौजी खनवा दइ दिया, भौजी खनवा दइ दिया, एकदम एक लागे राटी डावत है, जैसे बहिर है, सुनती नाहीं है। एक दाईं कहि दिया, कहि दिया, हरदम हरदम कहे के जरूरी बाटे, भौजी खनवा दइ दिया, भौजी खनवा दइ दिया। दिमाग खराब कइ दिहिन, रील बनाउ भारू कइ दिहिन। हाँ बहिनी, एक तो दिन भर वैसे नाहीं टहले छुट्टी मिलत है। सबेरे से उठा, मांजा, धोवा, बहारा, झारा, गोबर काढ़ा, गोरुन का कोयर खवावा, पानी देखावा, खाना बनावा, तन का टिफिन तैयार करा, कपड़ा छांटा, गोहूँ बनावा, सरसों बनावा, हेई करा, होई करा, दिया से भर का झमेला। दिन भर बहिनी अगर टाइम न निकाला, त जान लिया फुर्सत ही नाहीं मिलत है। जैसे तीन चार मौका निकाल के कहा कि लावा चलिए का ठो रील ऊल बनाई के डाल दी, हमारा वायरल होइ जाए, हमहू के मनई चीन्हे जाने लागे, तहाँ एक ना एक जने आके फाट परी है, भौजी खनवा दइ दिया, भौजी पनिया दइ दिया, भौजी यही कह दिया, हग लिया करा, कह दिया करा, भौजी चला शौचाई दिया, है नहीं तो। भौजी, हम तो तुमसे खाली खनवा ही मांगेन है ना, एक दाईं कह दे होतू कि भैया थोड़ी देर रुकल रहा, हम परसत हई, तो हम बोलबे ना करी दोबारा। तू हमरे बतिया के ध्यान ही नाहीं दियत रही, वही के मारा तीन चार दाईं गोहरायन है। नाही, हम बहिर होइ गई है ना, हमरा कनवा मोतियाबिंद पकड़ लेहे बा, हमें कहाँ सुनात है। अच्छा ठीक बा भौजी, गुस्सा जिन, चला परस दिया खाना, चली खाई ली। एक तो देही मा आग पहिले से लगाई दिया, ऊपर से कहत है चला खाना परस दी। ना, पानी परस दिया भाई, जेकर मन कहे जाए खा, ना मन कहे वैसे रहे। ए नहीं तो दिमाग खराब कर दे है। बनाउबो करा बहिनी, वसरी वसरी परसी परसी खवाउबो करा। सब खाए पी के फिट होइ गए, थरिया बर्तन धोए के धइ दिया, तब ये का जानी कहाँ से घूमत टहरत चला यहाँ, चला भौजी खानवा दइ दिया। दिन भर यही खवावत रही, मांजत रही हम, यही भर का त हम हई, सारी मोटाई हमार झर जात बा। हमार माई घिउ दूध माठा खवाए खवाए हमका मोटुआए रही, लेकिन इनके घरे हम एकदम सुखाए के बतासा होइ जात हई। रहै दिया भौजी, हम खाबै न करब। हाँ जा, रह ना खाबा त नौजे ना खाबा, का हमरे पेटे भूखी लागे, जे टेक लिए जाए वही ओरिया टेक लिए। ए नहीं त रील बनाउ भारू कइ देहे हैं। सबेरे से कुछ खाए पिए नाहीं रहन, कहन चली कहि दी दइ दिए खाए ली, तवन ये तो इतनी बात सुनाए दिहन कि हमार पेट वैसे भरी गा। का भैया खाया? बड़ी जल्दी खाई लिहा। काव खायन माई, उनका बतिया सुन के हमार पेट भरि गा, काव खाना खाबे? का भा बेटवा, तोहार भौजी कुछ कहिस का? अरे माई, ई तै पूछ कि काव नाय कहिन ही। हम कहन भौजी चला खाना दइ दिया, बस इहे तनी बात हम कहन माई। हम ऐसे गोहरावा करत हई, मैं जैसे सुनती नाय हैं, मार रील बनावे में बिजी भई रही। एक दाईं कहन माई, दुई दाईं कहन माई, जब ना सुनिन त फिर तीन चार दाईं गोहराई दिहन। और यतने तो झल्लाइ गइन, कहत हइन कि का हम बाहिर हई, सुनती नाय हई, हरदम हरदम दिन भर चला घूमा और खाए ताईं 12 बजे पहुँचा रहबा। हम खाब वाब ना माई, उनके बतिया सुन के हमार पेट भरि गा, काव खाई? ई दाऊ का कोप देखा हो बहिनी, बेटवा हमार सबेरे से कुछ खाए बा न पिए बा, एक मुट्ठी अन्न नाय डाए बा मुँह बा। अइया मोटका का खाना नाय परस के दिहिन का? उना तो तीन चार दाईं थरिया भर भर ठूसे होइहैं। का करे हमरे बेटवा दइहैं मोटका? जात हई हम पूछे वही लागे मोटका से, काहे ना हमरे बेटवा खाना दिही? नहीं कमा के लेके आवती हैं, नहीं धान गेहूं काटत पीटती हैं, नहीं दाल तेल मसाला कुल लेके आवती हैं। वही खानवा बनाए खवाए दियती हैं, मार जैसे जग जीत लेहे हैं। बेटवा तू चिंता जिन करे, यहीं बैठा, हम आवत हई मिल के मोटका से। ई दाऊ का कोप देखा बहिनी, एतना मन बढ़वाई गए हैं कि बेटवा हमार कमाए कमाए ला एक एक पैसा लेके आवत बा, सिर्ज सिर्ज अपने छोट भाई के पढ़ावत बा, लिखावत बा, खर्चा पानी देखत बा। अइये खाली बनाई के खवाइन में दबाई दबाई जाती हैं, खाना ना बनाई के दे सकती हैं हमरे बेटवा का। हाँ, नहीं तो कुछ करई का ना धरई का, खाली दिन भर घुमंडा मारे कहि दिया, दिन भर घुमंडा मारे, घूम घूम आवे, बैठ के खाए और फिर चले घूमे। जैसे पहुँचे कि तैसे राजा महाराजा खान इनका चली सेवा करी, दन्न से थरिया परस के लइके दई दी, आगे कई दी, तब जाना खुश रहे। ये तनी हमरे गर्जी नाई ना, कुछ कमाए का ना धमाए का, जिंदगी भर हमार मनसेधू कमाए कमाए दियत बा, बैठ के फूंकत है, उड़ावत है, पढ़ावत है, लिखावत है इनका। और का बा हो जीजी, का बा बरबराती है? ए नहीं हमरे देवर बहिनी, देखा तू, निठल्लवन खान दिन भर घूमा करत है और घूम फिर के अइहैं। ला भौजी परसा खाई, एक थरिया दइ दिया परस के, खाई लेइहैं, खाए थरिया घुसकाई देइहैं, फिर निकल लेइहैं घूमे। ना कुछ करे का ना धरे का, खाली दिन भर बैठ के खाए और घूमे। अरे त जीजी, का तोहरे बूढ़ा का नाय देखाते? वही नाय बोल सकतीन कि भैया बड़कनू जने खेती बारी समारत है, मेहनत मजूरी कइके तुहें तना पढ़ाई लिखाई, अब तुहूँ कमा। हम तो कही थी जीजी बड़कउए के मिनहा कइ दिया। हाँ, एतना दिन ले बहुत करिन जान लिया, अपने पैसा से पढ़ाई लिखाइन, अपने पैसा से बियाह करिन, और अबहीं तक ले सारी खर्चा देखत हैं। अब कहि दिया जीजी कुछ ना करे, ना जानत हो जीजी, तोहरे सब काहे हम ना रह जाबा। और का जीजी, कुछ पैसा अपने लड़को बच्चा के ताई धरबू कि ना धरबू? कुलिया नहीं सबके पीछे फूंक देबू तो काव करबू बदिया में? हाय तौ रे ललकी दखिनाही, राम धकाथी अगर तोन्हन ना आवा ना, त एन्हने सब चक्कर में हमार दिमागवा एकदम फेल भवा रहे। उ त तोन्हन आए जात है, तिनची सिखाए पढ़ाए दियत है, तब जान लिया हमार दिमागवा काम करे लागत है। अबहीं का आए रहे, हम खानवा ही ना आए दिहन, हम गोहरावत रहे, हम जान बूझ के सुनतिन ना आए रहन। हाँ, रील बनावे में बिजी रहन, सुनत ही रहन, लेकिन हम तकबे ना आए किहन। तब के कई दाएं गोहराइन, बस एक कई दाएं चिल्लाने, कहन कि का हम बहिर हई, सुनतिन ना हई, है नहीं तो भाग गए, कहत है रहे दिया, खाबे नहीं करब। हम कहन जा, न खाबा नौजन खाबा, बचबे करे, हम तो है यही खाए ना। हाँ? वैसे बहिनी संझा होई के बाटे, अब दोबारा केहू खाबे न करे, यही मारा गयन जौन बचा रहा कुल हमरा पटी दिहन, है नहीं तो। अच्छा बहिनी, ई बतावा, एतनी उमर होई गए, जब नाई नौकरी मिलत बा, तब कौनो जरूरी बा सरकारी नौकरी मिले तबे कमा? कौनो प्राइवेट है नौकरी कइ लिए, कम से कम खर्चा बर्चा भर का तनी करे। अब हमार मनसेधू अकेले केतनी खर्चा संभारे, इनके संभारे कि इनके मेहरारू संभारे कि इनके लड़के संभारे, कि माई दादा के देखें कि हमें देखें कि हमरे लड़कन का देखें? बतावा बहिनी। बात तो सही कहती है जीजी, हियाँ अपने परिवार संभारब मुश्किल होइ जात बाटे। कहियो नून बा त तेल नाय, तेल बा त नून नाय, यही में लाग रहत है। और तोहरे तो बड़कऊ जान लिया बहुत संभारे हैं, तोहरे बूढ़ा बूढ़ा के देखे सुई दवाई, तोहर बूढ़ा हरदम बीमारी रहत ही। बूढ़ा नाय बहिनी, बुढ़उआ तो हरदम खांसत रहत है, वनहु हर महीना सिरप इतना बड़ा बड़ा लावे के पड़त है। हाँ, सब तोहरे बीमारी है तो यहाँ जीजी। है नाय बहिनी, हमरे छोटकनू एक्को चवन्नी कमाबे नाय करते, मेहरारू रिसिया के नैहरे चली गई बा, उनके लड़कनो खर्चा बर्चा हमारे दुल्हा दिया थे। यही स्कूल खुलैया बाटे, अब एडमिशन का पैसा भेजें, कापी किताबी के पैसा भेजें, ड्रेस के पैसा भेजें, 1000-2000 खर्चा के ताई भेजें, तब जान लिया मेहरारू भले भले रहे, नाय चली जाए कोर्ट में मुकदमा कई दे। खर्चा पानी लिए ताई। अब कहूँ बहिनी हरजाना मांगे लागे ना, तो हर महीने में 5000-6000 दिए के पड़ी। कहाँ से दइहें बहिनी, जब कमात धमात ना है? चाहे जहाँ से दिए जीजी, हम तो कही तो एकदम कहि दिया बड़कऊ से कुछ दियबे ना करे, सब छोड़ दिए। जब मेहररुआ जब पंचर करे, मांगे हरजाना, अपन खर्चा खुराकी मांगे, जब देइहैं तब पता चले, तब कहूँ न कहूँ से कमाई लइहैं। हाँ जीजी, सही कहत है दखिनहा, तब कई लइहैं। अबहीं एकमा है ना तो लागत बा अबहीं भैया करते हैं, का हम करी, अबहीं बहुत आशा बा वनका। नहीं का करी, उछिन्नी गाड़ा हमार मनसेधुआ जवन बा, ई तो हमार कहा मनबे नाई करते। खाली माई दादा के, भाई के, बहिन के, इन्हीं सबके सुनत है, हमार सुनबे नाई करते। अच्छा, ते माई लोग पहिले से आके पहुँची हैं? हाँ, हाँ, सिखाई दिया, सिखाई पढ़ाई दिया, जवन सिखाई पढ़े न हुए, कुल सिखाई दिया। भतार काटो लोग, तोहरे सब जनी तो सिखाई सिखाई इनका बर्बाद ही कइ दियती है। अरे माई हो, अरे ललका जीजी, बुढ़िया आई गए, अब चला भाग चली। अब तो जौन अगिया लगावत रहा बहिनी, लगाइन दिया गवा, चला भाग चली, नहीं बुढ़िया गरियउबो करी। ए मोटकी, ई बताओ, काहे ना हमरे बेटउआ खनवा देहे है? तो कहे बूढ़ा, के कहिस हम खनवा नाई दिहन है? सबेरे से हमार बेटवा भूखन पियासन नौकरी के तलाश में दौड़त बा। अबहीं का आवा, कहिस कि भौजी खनवा दे दिया, तो तू खाना नाई दिहु का? ए बूढ़ा, ज्यादा बेटवा के वारी से बोलियो जिन, ये सब हम कहन वहन नाई जानियो। हम कहन रुका भैया, अब्बे हम दियत है, मार तनतनान भाग चला गए। कुछ करत ही रहन, उनका रुक जाए के चाही कि ना, भौजी खनवा दिया, भौजी खनवा दिया, एक लगहिन मार रटे रहे। का करत रही, कौन लड़िया ढकेलत रही? भुखान रहा उ बेचारा, खाना मांगत रहा, पहिले खनवा दे दे होतू, तबे दूसर टहलिया करती। तो भाई टहलिया तो करत ही रही थी बूढ़ा, एक्को मिनट छुट्टी रहत है? लड़िया ढकेलत हू, जौन दिन अब तू छुट्टी ना पाऊ तू, खाली वह खनवा तो बनावत हू, दिन अब खनवा तू बनावे में लागे जात है। हाँ बूढ़ा, कपड़ा लत्ता तो नाई छांटे के रहत है। बर्तन मांजी, झाड़ू लगाई, चौका लगाई, कुल घरन का कपड़ा छांटी, गाय गोबरो बहाई, हम घसिया जाई छोल के लेके आई, कोयरवा काटी। भाई घसिया झूठ ना बोला, घसिया हमार बेटउआ लइके आवत, कहिया तू घास छोले गई रही हो, कहा तुम्हारे घाम लाग जाए, हम करिया होई जाब। हमार बड़का बेटा, छोटका बेटा, दोनों मिला घास काट के लावत है। हाँ, घसिया काट के ले आवत है, कोयरवा बाल दिया थे, वह वतना होई गवा। हमें भैंसी तो हमें खवाई थी। ए मार, तू पछाड़ी डावती है कि? सारा काम हमार बेटवा करत है, खाली वह खाना बनाई लिए, चार थरिया खाई लिए, दिन भर यह बैठी रहे, रील बनावे, यह करे कह दिया। अहो, हमार बेटवा आवा, ओका खाना ही नाई देही। ए बूढ़ा, ज्यादा बोलियो जिनी, नहीं तोहरा खाना पीना बंद कर दिया, अपन बनाई खाइयो।